अच्छा, औते दइम हमें बोला कि चला तोर हम लड़की दिखाई दी, और बसे के एको रुपया किराया देहा ना। जब किराया दे के बारी आए तो बोलत रहा कि लड़की तो आपन देखे चलत बाटे ना, तो किराया तो तोरे लगे चाहे। पूरा हमें किराया हमसे देवाई देहा और ये पहुँचे बाद अपनो सेटिंग करत बाटा तू। का बताई साला, तेलवो खतम हुई गवा बा। घरे बाटेन 52 लोग चलवैया बाटेन, लेकिन कहा कि एको लोग तेल भराए दें ना भैया। तेल भराए तो कहा ना, जेब में से एको रुपया निकले ना, और दिन भर खाली बोल रहा गाड़ी लेके दौड़े के, दिन रात लेके दौड़ी है, और तेले के नाम से बुत रही है एकदम। चला भैया, सब लोग जैसे करत हैं हमरे साथे, अब हमहू करब वैसे। हमें जहाँ तक जाए के रहे, बस उतने के तेल भराब, ज्यादा न भराब कि लिया के घरे खड़ी कर दी। अगर ज्यादा भराए दे तो लेके दौड़ी है, तेल तो भराई है ना। अब जितना दूरी हमें जाए के रहे, अगर उतने हम भराए रहब, तो घरे पहुँचत पहुँचत खतम हो जाए। तो जेकर जहाँ जाए के रहे, वो अपने जेबा में से पैसा निकाल के भरवावे, तब दिमाग खुले। इतना दिन बहुत पान फ्री में चला लेहन। अरे का बा हो बनवारी भैया, अरे किस हो, किस स्कूटरिया अपन लेके पैदल जात बाटा हो? अरे चढ़ के जा राजू। अरे भैया सुखे, अरे का बताई यार, हमारी तेलवा असन में जाम हुई गवा बा और ठंडियो बहुत पड़त रही, तो यही हम सोचे कि पैदल ले चली, का चढ़ा चढ़ा जाई, इतना जोर से ठंडी पड़त बा। अबे ठंडी ठंडी मार दे तो बीमार सीमार हुई जाए, का मतलब निकले। यही हम सोचे कि भैया तेलो जाम हुआ बा, इसी बढ़िया हम पैदल चले कुछ दूरी, तब थोड़ा अगर घाम उम निकल जाए तो अपन चढ़ के जाब जहाँ जाए के रहे। अरे ते मैं इतना टेंशन ले वाली का बात बाटे भैया? अरे मिस्त्री तो हम घरे के बाटी राजू तोहरे। लियावा, देखत बाटी कितना तेल जाम बाटे, तुरंते बना देब, जान ला धुकधुका के चले तोहार स्कूटर। हाँ, पहले से बढ़िया तोहार स्कूटर चले लगे। अरे हम आज के कारीगर है, हम बहुत पहले कारीगर है, यही जान ला बनवारी भैया तू। अरे सुखे रहे दे यार, अरे रहे दे भाई साहब, तू का ठंडी में हाथ साथ पिरोबा झूठ में, रहे दे, हम तो तुम्हें जानते ही, तू तो बहुत पुरान कारीगर है। अरे यार से तू थोड़ी ना रहत बाटा दुकान पे, तू तो बहुत पहले से रहत बाटे। रहे दे, का मेहनत करबे इतना, हम चला जाब ने, कोनो दिक्कत बाटे ना राजू, तेलवा जाम बाटे ना, कुछ दूरी चलब, तेलवा अपने आप पसी जाए, बैठब तो खुदे धुकधुका के भागे, का दिक्कत बा? अरे का इतना मेहनत करबा भैया बनवारी? अरे इतना दूरी तक खींचत खींचत झुटवे ले आबा, ले आबा, 2 मिनट के तो काम बाटे, ले आबा, हम तुरंते बना देत बाटी, आराम से जा बैठ के। अरे रहे दे यार सुखे, रहे दे यार, समझा करा बात, रहे दे, ठंडिया में ने कुछ दूरी पैदलो चला चाहे जाने, हमेशा स्कूटरिया बैठे बैठे ने, ई जान ले कि तू उतर कल्लाए लगत है, तू जान ले, यही मारी सोचे तो कुछ दूरी पैदल वैदल चले सही रह जाने। हाँ, हमेशा गाड़िए ना अच्छा लागत। तू चला भैया, ठीक बाटे। ए बनवारी भैया, तोसे एक बात कहे के रहन हमें। अरे यार, एमा एक बात का, अरे तू हजार बात कहा, हम तो सुने बिना तैयार बाटे। वैसे सब हमें सुनावत रहत हैं, तू सुना दे भाई साहब, का दिक्कत बा? अरे बनवारी भैया, हम ही कहत रहे तोहसे, अगर कोनो जैसे ठीक ठाक लड़का हो तो बतावा, हमके शादी करे के रहा। अरे भाई साहब, तू तो ना गिर गया यार, देश दुनिया में कोनो लड़की ही ना मिले, तू लड़का शादी करबा? अरे यार बनवारी भाई, तू जौन जौन बात करत बाटा यार, अरे हम आपन नाय, हमरे के सड़ुआइन बा, ओकर बात करत बाटी शादी के। अच्छा अच्छा, सड़ुआइनी के? अरे त ऐसे बतावा यार, तू ऐसे बतावत है भाई साहब, हम तो कहे तुहिन करवैया है यार। हाँ बाटे यार, लड़का बाटे के तो हमरे खानदानवा में बाटे, कहा तो वही तो कराई दी। बोला, जैसन तू कहा राजू। अच्छा तू हमके एक बात ही बतावा कि लड़कवा कुछ करत उरत है, मतलब भैया देखा, अपने हम सड़ुआइनी की शादी करत बाटे तो मतलब लड़का करता धरता चाहे एकदम, हाँ, ताकि लड़का एकदम एक्टिव रहे, हर काम में करत फिरत रहे एकदम, हाँ, कमाऊ धमाऊ लड़का रहे, ऐसा लड़का बताया हमके। अरे भाई साहब, लड़का मैच खेलत हो, बहुत तेज खेलत है, ये जान ला। अरे ओकर छक्का चौका तो बहुत खतरनाक लागत भाई साहब, ये जान ला तू। अरे यार बनवारी भाई, तू हूँ यार उल्टा सीधा बात करत रहत यार। आज एक आध पौवा मार के तो ना आया है। अरे हम तोहसे पूछत बाटी, मतलब कोनो काम धंधा उंधा करत कि ना, तू बतावत बाटा कि मैच खेलत है। अरे यार मैच से और हमसे का लेना देना? अरे कोनो काम धंधा उंधा हो बा कि ना ओकरे पास? अरे कुछ काम उम करत है कि बस खाली मैच ही खेलत हो? अरे यार, तू मैच के हल्के में लेहे बाटा का भाई साहब? अरे यार, टीवी पे थोड़ा मैच वैच देखा करा भाई साहब। ये देखत है अच्छे अच्छे हीरोइन खिलाड़ी के पीछे भागत नहीं है, जान ला तू, एकदम पागल भई रहत हैं, और तू मैच के हल्के में लेत बाटा यार। अरे तो हमार सड़ुआइन कोनो खिलाड़ी शादी थोड़ी ना करे। अरे कोनो कमाऊ धमाऊ लड़का चाहे कि वो, पहली बात वो खिलाड़ी के पसंदे ना करत, ये जान ला बनवारी भाई तू। और एक बात यो जान ला भाई साहब, वो खेती बहुत जम के करत है। ओकरे नैया खेती करे वाला दू चार गांव ढूंढे न उबा तबो न पउबा। ये जान ला कि धनिया खेती बहुत नंबर एक करत है। ये जान ला कि धनिया जब रहत है 70-80 रुपया किलो ने, उही के धनिया निकलत है। पूरे मार्केट में जान ला कि उही के धनिया खाली जात है और एको लोग के धनिया दिखात नाई। और बहुत नंबर एक नोट काटत है। जब वो नोट काट लेत है तब बाकी सब लोग के धनिया जात है। केहू के तैयारे ना हो पाओ तो ले कहाँ से जइहैं? चला अच्छा ठीक बाटे, तो कब लियाइ के आवत है लड़कवा के देखावे? लियावा, देखा दे एक बार, हमरे सढ़ुआइनिया के देख ले, अपन भाई जौन रहा अपन क्लियर होइ जाए। चला अच्छा ठीक बाटे, अबे तो हम मान ला जात बाटी बजारे, चला कल ओल दोपहरे लियाइ के आइत है तोहरे घरे, जाना। हाँ, दोपहरिया के टाइम आउब, वही 12:30-1 बजे आउब तोहरे घरे। अरे टेंशन ना ला राजू, हम बाटी, सदिये करवाए देब हो, टेंशन ना ला। अरे जैसे तोहार सढ़ुआइन वैसे हमार सढ़ुआइन हो, जिम्मेदारी कुछ हमरो तो बनत हो मन। टेंशन ना ला, तू शादी की फिकर ना ला, हम तय करवा देब जहाँ जैसे। चला अच्छा बनवारी भैया ठीक बा, चला चलत बाटी, खियाल से लिया के चला आया कल। अरे जा भाई साहब, टेंशन ना ला, हम लिया के पहुँच जाब कल 12:30-1 बजे तक। का बताई साला, तेलौ निकल गवा बा। अब मनई बहाना न मारब तो जान ला कि बड़ी बेइज्जती होइ जाए। कहीं सरवा स्कूटर लिए बाटे, तेल भरावे के पैसा ना है, खाली लेके खड़ी कइ देहे बा। का करी, छिपावे के पड़ी जात भैया, इज्जतियो तो अपन बाटे। हंसते हंसते कर देंगे ये दिल, होना अगर तुम जुदा चाहते हो। ठंड तो भैया पूछो ना, इतनी कड़क के पड़ रही बाटे और धूप भी ना निकलत बाटेन। हाथ पैर एकदम जान ले कि ठंडाई से एकदम जाम भवा बा। ऐसे लगत बा खुनवा थक्का बन के जम गवा बा। पूरे शरीर में खून के दौड़ाने ना हो पावत बा। का कही जाए भैया, इतनी जोर से ठंड पड़त बा तो भैया खुनवा तो एक्के जगह बैठा रहे, जैसे मनई घर में घुस के बैठा बाटेन। अबे कलुआ, हम तो तोके सकतो हेरे डाले, पता जाता तोर ना चलत बाटे। आके घरे के पिछवारे बैठा बाटे आराम से। अरे त का करी, ठंडिया में इतना हमके हाही नाय मारे बा काम में धंधा के ना, हमें पैसा के इतना हाही नाय मारे बा कि चलब हम ठंडिया में जाके खटब। अरे जियरा बचा रे, बहुत पैसा कमाब। अरे हम बैठा रही मारे हमके थोड़ा बहुत धूप निकला है ले ली, कायदे से खून के दौड़ान होई शरीर में। और का, हमें सबके नहीं इतना हाही नाय मारे बा कि पैसा पैसा पैसा, समझा? जियरा हमार बचा रे, हम बहुत पैसा कमाब, बैठ के घाम लेत रहे और का। अबे यार, जब देखा तब तय गरमात रहते। हमके ई बताओ, अरे शादी वादी करबे कि ना तय आपन? अरे तो सदिया हम करबे करब, अरे कुंवारे थोड़ी ना मरब भाई साहब हम। एक लोग बोलाए हैं कि आवत जा हमार लड़की देख ले, अगर तोके देखे को चल देख ले भाई साहब, अगर पसंद होइ जाए तो भाई चलत है वहीं लागे, तारीख वारीख पूरा डेट वोट पूरा रख देब, पूरा मैटर कुल फिक्स कर देब यहीं लागे। अरे तो इतना जल्दी फिक्स न कर देहे, पहले हमें कायदे से देखे ताके देहे। हाँ, जब हमें पसंद आए तबे फिक्स करे, ऐसे ना कि मन मन एक सरवा फिक्स कर दिए और ऐसे फिक्स करबत भाई साहब तो बाद में लफड़ो होइ जाए। अरे तो भैया हम पागल है, लेकिन इतना हम पागल नहीं है। अरे फिक्स करब तो राजू बिना तोसे हम पूछे फिक्स करब? अरे सदिया तो तुहिन के करे के बा ना, पूछब तो तुहिन से। गजब मनई बाटा यार, उल्टा सीधा तुहू दिमाग लगावत रहत है। अरे तो हम सोचे तहार का भरोसा, तू इसे लियाई जाबा, अपना देख लेबा, तोही जम जाए तो सीधा फिक्स कर देबा। अब ई सब बात छोड़ा, हमके तू सीधा सीधा ई बतावा, चलबा कि ना देखे लड़की, ई बतावा। अरे हम तो चलबे करब, हम कब तोहे मना करे कि नाही ना चलब? अरे चला, हम तो अभी नहीं तैयार बाटी, चला देखे आई, का दिक्कत बा? चला तब, चला चली देखे आई, 12:30 बजे बोलाए रहे नाजू के, चला तुरंते चला तब। हाँ हाँ चला चला। अरे का हो सुखे, अरे कहाँ बाटा हो? हम तो लड़के के लिया के चला आई है, तोहार तो पता जाता ना चलत बा। अरे नमस्कार महतो, नमस्कार। अरे पागल वागल है का यार तू? महतो कई का बोलत बाटा? यही के मारी बोलत रहे कि एके जिन लियाई चला, एके लियाई चलबा पूरा काम बिगाड़ दे। अब देखा, अब पहुँचते मन उल्टा सीधा बोले लगा ना, हम नमस्कारी करत बाटे तो उल्टा सीधा बोलत बाटे। का बताई यार, तोहे हम मना करे रहे कि एके ना लियाई चला, तबो तू लियाई चला आया। अरे यार, तू हमार सदिया होई देवैया है कि ना भाई साहब? अरे तो सदिया करता ना भाई साहब, तोहार हथवा गोड़वा पकड़े बाटी का? करबा अपने हथवा गोड़वा से करबा ना। अरे भैया बैठ जा जा, आवत आवत रास्ते में थक गवा होबा। अरे बैठ जा जा राजू, हम लड़की के लिया के आवत बाटी। अरे हाँ हाँ ठीक बा। अरे भैया, लड़किया के हमके दिखाई दा, हमके घना बड़ा काम वाम बा। हाँ, मुँह देख ताक के जाई, अपन काम धंधा करी राजू। अरे हाँ हाँ ठीक बाटे, काहे इतना जल्दी आना है? रुका थोड़ा, 5-10 मिनट सबर करा भाई। अभी जाना तो ना, सबके तैयार धैयार होए में थोड़ा टाइम तो लगबे करत है ना। हाँ भैया, दिखावे भले लियाई के आवत बाटे, लेकिन बोल दे मेकअप वेकअप करिहे ना। हाँ, आजकल तो सब ऐसन ऐसन मेकअप फैला बाटे कि पूछो ना भाई साहब, लड़कन बहुत धोखा खात बाटे, नहीं है जान ला तू। अरे तू टेंशन ना ला राजू, बिना मेकअप के तोहे दिखाउब हो, हम बाटे ही ना, टेंशन ले कोनो बतिये ना आवे मन। अरे आवत जा भाई साहब, का करत जात बाटू इतना देरी से तू सभी? अरे बोलाए बाटी, बोलाए बाटी, बस आवते होई हैं। देख ले जा भैया, आज जात गई हैं, इन्हीं सभी हैं। अरे बैठ जा जा हो, बैठ जा कि ऐसे खड़े खड़े होके देखवाबो? अरे हाँ हाँ अंकल जी, बैठ रही हूँ, बैठ रही हूँ। देख ले जा भइया हरे, एनही सभी हैं। अब जौन पूछे पाछे क होई आपन पूछ ले जा भइया। हमके ई बतावा जा कि तू सभी उपरी उपरी पाथ लेथू कि नाई? उपरी? अरे ये कौन सा सवाल है जी? अरे यार, तू एकदम पगले अहा का यार? अरे कोनो ढंग के सवाल पूछा राजू, ई उपरी पाथ लेथू, गोबर टार लेथू, ई कौन से सवाल होई भाई साहब तोहार? अच्छा हमके ई बतावत जा कि कै तक पढ़े आहत गऊ तू सभी? अरे मैं तो 14-15 तक पढ़ चुकी हूँ, यही जान लीजिए। जो भी पूछना है हमसे पूछ लीजिए। हाँ, मैं अपने क्लास में ना हमेशा फर्स्ट आती थी। अरे काहे इतना झूठ बोल रही हो? अरे मतलब देखवारी हो रहा है तो इतना झूठ बोलोगी, हैं? सब झूठे झूठे बोल के बताओगी? अरे क्लास में सबसे पीछे आती थी मैं, सबसे नंबर 1 आती थी क्लास में, पूरे क्लास में फर्स्ट आती थी मैं। अरे भाई साहब, तू लोग आई हो देखवारी करवावे कि ये झगड़ा करे आई हो? हमके यही बता दे पहिले तू सभी। ए भइया, देखा पहिले देखत जा कि के जमत बा, तब उहीं से अपन पूछा ताछा। ऐसे नाय बा कि मतलब सबसे पूछबा करबा एक लोग से, एक्के लोग के पसंद करा और उन्हीं से पूछा ताछा, फिर जौन बात होए आपन कही जाए। हमके तो भइया वही ललकी वाली जमत बाटे, जौन किनारे बाटे, हमार तो वही से करवा देता सही रहत। हमके तू एक बात ई बतावा, तू आपन शादी करे आया है कि हमार करवावे आया है? अरे तो भाई साहब, तू सदिये करबा, एक्के लोग से करबा ना कि तिनहु लोग से करबा? अरे एक लोग के मान ला हम पसंद कर लिए ही, अब दो लोग में अपन छांट-बीन ले, तोहू देख ले। अच्छा, अवते दइम हमें बोला कि चला तोर हम लड़की दिखा दी, और बसे के एको रुपये किराया देहा ना। जब किराया दे के बारी आए तो बोलत रहा कि लड़की तो अपन देखे चलत बाटे ना, तो किराया तो तोरे लगे चाहे, पूरा हमें किराया हमसे देवाए देहा, और ये पहुँचे बाद अपनो सेटिंग करत बाटा तू। अरे तो यार, आखिर सदिये तो तोहरे हुए भाई साहब, ऐसन तो बाटे कि ना कि ना हुए तोहार, आखिर तोहू तो करबा ना। अरे बनवारी भइया, अरे यार तू का फानत बाटा राजू, तू तो अगुआ है ना, तुहीं शादी करावे चाहे ना, तू आई के देखत बाटे, भिड़ी जात बाटा, कैसे मनई बाटा यार? और तै ललकी से का शादी करबे यार? ललकी तोसे बहुत बड़ी भाई साहब, बहुत एजेड बाटे, वो हमरे लाए बाटे, तू झूठो टांग अड़ा कूदत बाटा बीच में। अरे त मन बड़ी छोटी से का होता भाई साहब, शादी तो शादी, अब चाहे बड़ी हो चाहे छोटी हो, अरे 2-4 साल आगे पीछे तो चलबे करत है शादी ब्याह में। चला अच्छा ठीक बाटे, तोसे लोग से हम एक सवाल पूछत बाटे, अगर ई जान ले कि हमरे सवाल के जवाब अगर जे बताइ दिहस ना, जान ला कि उहे के शादी करवाए देबी कलुआ से। हाँ हाँ, ठीक है ठीक है, पूछिए, मैं तो बहुत पढ़ी लिखी हूँ, मैं तो बता ही दूंगी। ठीक है ठीक है, देखत बाटी के बतावत है, तोसे ज्यादा तो पढ़ी लिखी हम बाटी। ए भाई साहब, बहसबाजी छोड़त जा तो हम अपन सवाल पूछी। हाँ हाँ ठीक है ठीक है, पूछिए आप, आप रुकिए ना, आप पूछिए। तो चला ठीक बाटे, बतावत जा। समुद्र में एक नाव आवत रहन और ऊपर एक गाय खड़ी रही। ई जान ले कि उ नाव के ऊपर अगर चींटी केतना भार पड़त तो उ नाव डूब जात। ई बताओ कि गाय गोबर कइ देहस, नाव डूबा कि ना डूबा? अरे ये कैसे हो सकता है? आखिर चींटी कितना भार नाव पे पड़ जाए तो नाव डूब सकता है, गाय ने गोबर कर दी तो नाव क्यों नहीं डूबा? मैं बताती हूँ, आखिर गोबर तो उसके पेट में से ही निकला था ना, आखिर वजन तो उतना ही हुआ, इसलिए नाव नहीं डूबा था। अरे भाई साहब, ई ललकी तो बहुत दिमागदार बाटे, ई माने के पड़े भाई, एकर दिमाग बहुत तेज बाटे। तो बताइए, आप शादी करने के लिए तैयार हैं? हाँ हाँ, हम तो तैयार हैं, तैयार हैं। तो चल ठीक बाटे भैया कलुआ, हमार लोग के शादी तो सेट होइ गवा बा, अब दुन्हो लोग के काम बनी गवा बा। अब चला, अब तैयारी करत जा पैसा कौड़ी के। अरे त यार पगले बाटा का तू एकदम से? अरे और कुछ पूछबा तछबा ना, ऐसे बस एक बुझौला कहानी पूछ के यहीं पे सेट कर लेबा? अरे भाई साहब, और जौन चीज पूछे के रहे ना, फोन से पूछे अब। हाँ, और सामने वाला जौन देख दिखवारी रही, अभी जान ला कि क्लियर होइ गवा बा। और जौन बातचीत करे के रहे ना, अपन नंबरे से बातचीत करे। तब हो भैया, का समझी, देखवारी पक्की होइ गई? अरे भाई साहब, ऐसे कैसे पक्की होइ गवा हो भाई? अबे तो हम बचिन बाटी। अरे हमार बिचौई वाले से करवा देता ना। अरे तो तोहरे मुंह में तो बारे ही नाई बाटे, चलबा शादी करे तू? अरे यार गजब मनई बाटा यार, बरवा से करे के बा हमके। चला भैया, अगर देखवारी होइ गवा होई तो चला जा अपने अपने घरे अब। अरे हाँ हाँ ठीक बाटे हो। अरे देखवारी एकदम पक्की समझा, बस 10 दिन में आउब हम सभी अपन सर सामान लेके एकदम क्लियर कर देब। ठीक बाटे, जात बाटी हम सभी अब।